अरे डिगनी का, डिगनी का आल्हा बुअलई माछी का पाद बंद होई जाए। अरे यही समैया के बियला मा मेघा टर्रा टर्रा चिल्लाए। अरे सुना लड़ाई माधवगढ़ कैलिया, हम तुका दी बतलाई। अरे मोरी माई हो। ई के चुई पुई करे लाग। ए का भवा हो बाबू, के सबेरवै से तीन चार दाएं होइगा दौड़त तुहे लोटा लइके? अरे बनवारी बेटवा, वो कलिहा पंचमी गोझियावा लागत है, ज्यादा खाए लेहे रहे रे, वो है गोझियावा जोर कई दिहिस, पेटवा बहुत तेज झरत बा। अरे मोरी माई हो। जा बाबू, अरे संभार के खाए के रहा तुहे, जानत हा बुढ़ौती में लीवर कमजोर है, लेकिन तब खोवा गोझिया पाया, दना दन रेल दिहा। चला लोटा लइके दौड़ा, हरी वारी दौड़ दौड़। अरे हट भाग रे, हट बगलिया, बहुत तेज प्रेशर बना बा। जा बाबू, पूरा गंधवाए दे, आ घरे पूरा, भागा जा जल्दी ही से। आ बताई भैया, हम तो अपने घरेन के मनई से परेशान होइगा हई। अरे भैया, काल ही कबड्डी उबड्डी खेले के चक्कर में गोझिया वोझिया ना खाए पाए रहन। अब चल थई भैया, आज खा बढ़िया से सुबह ते। अरे चुलबुला क माई, ए चुलबुला क माई, अरे लाव रे गोझियावा दे, खाई तनी। हाँ, चला आवा चुलबुला क पप्पा, चला आवा घर में, यही किचन में। अरे हिया देखा, एनहन तो कुली गोझियावा अकेले खाए लेती हैं। का रे मटकी, हमहू के मिले कुछ गोझिया सोझिया खाए का कि अपनी ताईं बनाए हा तोन्हन? अरे आवा चुलबुला क पप्पा आवा, अरे बहुत गोझिया बा भाई, खा आवा। हाँ जीजा आवा, तो खाता नहीं, एका शर्मात हा खड़े खड़े। का रे मटकी, तहिका खाए के अलावा और कौनो काम धाम नाहीं देखात है? धान के खेते में इतना बड़ा बड़ा खर होई जाता है, जाए कोई निराय नाहीं पावती है, हाँ? जा दोनों जनी चली जा, ऊपर वाला खेत जौन बा, ओका निराय दिया। जब हमारे सबका खात देख लेंगे, इनके जलन शुरू हो जाए। अच्छा चल रे बहनी, चल, अपने सब खेतवा निराय आई, तब तक खाए दे इनका गोझिया। हाँ, हाँ, जा सढ़वाइन, कम से कम एक्कै खेत निरवाई देबू, तब बहुत बा। हाँ, नाहीं त खरवा ज्यादा होई जाए तो धाना सानो ना होए कुछ। अच्छा चला दीदी, अपने सब धनवा निराय आई तब तक। चलो बहिनी चलो, निराय आवा जाए। अच्छा हमरे सब जात है खेतवा निरावे, लेकिन ये हरिया तो देखे रहे कुकुर बिलार ना आवे पावे किचन में, ठीक है? हाँ, हाँ, ठीक बा चुलबुला क माई, हम हियाँ आई, रखाए रहब, कुकुर बिलार ना हराई पइहें। और एक बात और सुन लिया, गोझिया थोड़ी हिसाब से खाया, नाहीं जैसे आज बूढ़ा बुढ़ऊ दौड़त है लोटा लइके, वैसे तू दौड़बा। हाँ, एकदम खूब गोझिया खाइन, मांगी मांगी। अरे ठीक बा रे मटकी, हम हिसाब से खाब, हा हा ना होई हम कि देखते गोझिया टूटी परब। अरे देख लिया, दू टंकी गोझिया हरी भर के रखे है, एक झोली हरी बा, पहले ई झोली मा के खाया, ठीक है? अरे चुलबुला क माई, ई तो पुरहर गोझिया बनाई दे है सुरे, ई तो चले 10-15 दिन तक। और का, एक दिन की दाई गोझिया बनाए है, आ 15-20 दिन तक आराम से बैठ के खावा जाए है गोझिया, खाना वाना ना बने। हाँ, हाँ, ठीक बा रे चुलबुला क माई, ये गोझिया खाए के काम चलावेन का बा। गैसी बचे, आपन राशन पानी बचे। अच्छा जा, जा, अब तोहरा सब, हम हियाँ देखत हई, जा तो सब खेत निराय का आवा। चल बहिनी चल, चला दीदी चला। अरे ई तो हमार चुलबुला क माई बहुत गोझिया बना दे बा भाई। चल थई भैया एक ठी पन्नी में भर के अलगे लुकवाए के रख दियब। हाँ नाहीं ती मेहरारू भरोसा नाहीं ना भाई। हाँ अकेले अकेले खाए लइहें भाई, पता न चले इतनी गोझिया। चरुआए के अलगंटे रखे रहा पन्नी में, वही मा से रोजे निकाल निकाल खा मजे से। अरे लड्डू मा मजा ना पेड़ा मा मजा। हाँ भैया, लड्डू मा मजा ना पेड़ा मा मजा। अरे नाही मजा बा टिकिया मा। अरे काहे जलेबी का तरसेला भैया, बड़ा मजा बा गोझिया मा। हाँ, बड़ा मजा बा गोझिया मा हो, बड़ा मजा बा गोझिया मा। काहे जलेबी का तरसेला भैया, बड़ा मजा बा गोझिया मा। अरे भैया, गोझियावा तो बहुत बढ़िया बनाए बा हमार मेहररुआ। अरे पेवर खो गोझिया भैया, तो मस्त तो बनी रहे। आवई बे सुखवा, आवई, चल, चल चली घरा मा से बनवरिया के कल्ले में गोझिया चोराए लावा जाए। अरे देखे रहे छेदी काका, वह बनवारी भैया बैठा हैं, नाहीं देख लेइहें तो सब मामला गड़बड़ होइ जाए। अरे आवई बेटवा, आवे कल्ले में निकर चली। कहाँ रे सारे तोन्हन हमरे घर में घुसा रहता चोरे खान? अरे कहूँ ना बनवारी बेटवा, हम तो बस तोहिन से मिले आए रहन। हाँ बनवारी भैया, तोहरे हाल चाल पूछे आवा गा रहा गा। अरे कलिहे कबड्डी खेलत मा भौजी दबाए देहे रही ना तुहें, तो अब ठीक हा? अरे सारे, अँखिया तोन्हन के फूट गए बा, देखात नाहीं सारे सही सलामत हई, बैठा ही खात हई। अरे बेटवा, भगवान करे तू हमेशा खुश रहा, ठीक रहा। रे छेदी काका, अब का होए? गोझियवा कैसे चोरावा जाए बनवरिया घरा मा से? अरे सारे, चुप रहो रे सुखवा सारे, हम दिमाग लगावत हई ना, काहे परेशान है तै? गोझियवा तवा चोराए के लइन जाए के बा। हाँ, बहुत गोझिया बनाए बा दुलहिनिया। का बा हो छेदी काका, बहरिया का खुसुर फुसुर करता है दोनों जने? अरे कुछ ना बनवारी बेटवा, बस यह सुखवा कहत रहा कि गोझियवा बहुत बढ़िया बनी बा तोहरे खिया हो। हाँ भैया, तोहार गोझियवा देख के हमरे मुँह में पानी आ जाती बा, लालिच लागती बा हमें तो। अरे एका ठीक खवाए देत्या। ओ तोरी ऐसी तैसी सारे सुखवा, सारे हमरे गोझियन टोना लगावत है रे। अरे नाई भैया, टोना नाई लगावत है हो। अरे बनवारी बेटवा, लौत्या एकाध गोझिया हमहू खवाए देत्या हो। हाँ भैया, गरीब मनई खवाए दिए दू चार गोझिया, भगवान तोहार भला करिहैं। तोरी गरीब की ऐसी तैसी, सारे गरीब हुआ तोहरे सब। अरे रोजे ठेका पहुँचा रहा था देसी पिए, संझक देखी तोहरे सबका सारे पी के झूलत रहा था, कहा था सारे गरीब है। भाग गया सारे, नहीं ते गिराई बीसन लाठी मारब। अरे बनवारी बेटवा, यस बेइज्जती ना करा यार। अरे गाँव मा हमरे सबके कुछ इज्जत पानी बा। हाँ सारे, जानित केतना इज्जत बा तोहरे सबके। बस वह सारे लफंगई करे कह दिए दिन भर। दिन भर कहूँ यहार, कहूँ वहार, कहूँ इनके महारे, कहूँ उनके महारे, सारे कुकुरवा खान बस दौड़त रहत है। अरे हो देखा, एक चीज तो भुलाइन गएन बनवारी बेटवा, तोहार दुलहिनिया बलाए बा तुहे, वही खेतवा मा तोहरे कौनो एक भैंस आई तुराई के चरती बा, जाए हाँक लिया। का? फिर से कौनो भैंसिया हमार खेतवा चरती बा? हाँ, हाँ, जा बेटवा जा, जल्दी से हाँका राजू, नाहीं त कुल चल ले तोहार धनवै। अरे मोरे मइया, जाई देखी भाई, नाहीं त कुल हमार धनवै चल ले भैंसिया। देखिस रे सुखवा हमार दिमाग। चल अब चल जल्दी, सारे कुल गोझियवा चोरा के लेके भाग चला जाए। अरे छेदी काका, पहले यह देखा, एक थरिया भर के रखे बा बनवरिया, पहले चला एका खाई लिए जाए, फिर अब घरा मा के चोराए के लेके चला जाए। हाँ, तब पहले यह खाई लिया जाए, ओकरे बाद अब घरे मा के निपटावा जाए। अरे ये देख बे सुखवा, ई त बहुत गोझिया बनाए के रखे बा दुलहिनिया। हाँ हो छेदी काका हो, देखा तहा टंकिया में भरी भर गोझिया रखी बा, ये देखा झौलिया में भरी भर रखी बा। अरे त हमें लागत है 10-15 दिन की ताए एक्स्ट्रा छान के रखे हैं भौजी गोझियवा। हाँ, तो अब 10-15 दिन भुलाए जाए दुलहिन, अब अपने सब लइके चला जाए, 15 दिन अपने सब खावा जाए। अरे यही त दिमाग कहाथेन, न खोवा लाग, न पैसा लाग, न सूजी लाग, न तेल लाग, आ गोझिया मिल गए अपने सबका फ्री मा। ओए बे सुखवा, आवे, अब देर ना कर, जल्दी से उठाओ के एक टंकी और निकल ले, चल चली, भाग चली। हाँ, हाँ, चला छेदी काका, चला। अरे अपने तो जिंदगी का बस यही सपना, राम राम जपना पराया माल अपना। राम राम जपना पराया माल अपना। हाँ चल बे सुखवा, चल चल, निखर चल कल्ले मा। हाँ आवा छेदी काका, आवा, चला, भाग चला, रास्ता क्लियर बा अबहीं। का बताई सारे सुखवा छेदिया झूठै हमें इतना दूर दौड़ाए दिहिन। वहाँ खेते में गए तो भैया भैंस सैंस कुछ ना आए हैं यार। नाहीं परे सारे बहुत हरामी मनई हैं ये हमरे गउँवा वाले। वाह वाह यार, अब गोझिया खाई जौन खाए बैठा रहन। अरे मोरी माई, ये हमार गोझियावा का होइ गई, थरिया में जौन रखे रहन। अरे सारे बुढ़वा सुखवा तो ना खाए दिन सारे हमार गोझियावा। अरे एन्हन तो सारे महा चालबाज निकरे। बतावा हमें सारे हुआँ झूठ मूठ के पठाई के खेते, और सारे कुल गोझियावा हमार खाए लिहिन, यही थरिया में रखे रहन। अब का करी यार, चली अब दूसर लइके आई फिर। अरे अबहीं तो हइये बा गोझियावा, दो टंकी और एक झौली तो हइये बा अबहीं। अरे हिया देखई तो यहूँ वाली कुल गोझियावा गायब बा। अरे मोरी मैया हो, दुई टंकी गोझिया यहीं रही, एक झौली गोझिया, सब का होई गे भगवान। अरे मोरी मैया, ई तो दिन दिहाड़े सार कवन हमार गोझियावा लूट लइगा। सुखवा छेदिया तो ना लइके सारे गा हमार गोझियावा। अरे दीदी, खेत निरावत निरावत गति होई गई। लावा थोड़ी गोझियावा खावा जाए। आ रही जा बहिनी, रही जा, लावत है। हमरे बड़ी तेज भूख लागी है बा। लावा दो चार गोझिया खावा जाए। अरे मोरी माई हो, ई गोझियावा का होई गई कुली? अरे चुलबुला के दद्दा, ई कुल गोझियावा अकेले तू खाई लिहा? अरे मटकी, हम अकेले नाहीं खाए हे रे कुल गोझियावा, दुइये चार गोझिया तो खाए रहन। ओकरी बाद ई बुढ़वा सुखवा आए सारे, हमें कहिन कि जा तोरे खेतवा में भाई के भैंस चरत बा, हम चला गए वहरिया, अब आई देखत ही एक्को गोझियवै नाई ना घरवा में ना वहिया।